तो यह देखो बढ़िया रोटी के डब्बा, 450 रुपया का है। ई नाहीं ठीक, हम ऊ वाला लेबै। अरे तब कलर चेंज कर लियो। तहार भौजाई हुए, तनी भर हिसाब किताब से रुपया बताओ। अरे तो दुकनिया हमरे बाप के हुए? यहै पैक कर दो भैया। ये वाला कि ऊ वाला पैक? नहीं, यहै पैक कर दियो। अच्छा, ठीक। बढ़िया डब्बा उब्बा में लगाए के हो। हाँ साहब, बढ़िया है रे, ओका देख लियो, मौजक मामला है हमरे। हाँ, अपना देख के कुछ ले दे के रफा दफा कर दियो, हमें ना दौड़ाओ। ठीक, ठीक साहब, ठीक, ठीक। अरे प्रधान जी, का हाल चाल है? बढ़िया है, बढ़िया। और का हाल है? दोनों भैया कौनो जर जमीनी खत्ती मरा जात है सारे। अरे तो मराई दियो, थाना पुलिस होइ दियो, तब चल के देख लिया। अभी बताओ, कुल सुबेरे से फोन लगाओ तो काहे नहीं उठावत हो? अरे ऐसे अगर दुई फोन पर उठावे लागी तो प्रधान बने हमरे मतलब का भा? तो कुल बार बार हमें लगे लगावत है फोन। लगाओ दियो, थाना पुलिस होइ दियो, रिपोर्ट उपोर्ट लिख जाई, तब चल के देख लीन जाई। तू का चाहत हो कि दोनों मिला मर मिट जाए? काहे मर मिट जाई हैं? तब चलो हुआँ समझौता कराओ। ठीक है, चलो। चलो। ए प्रधानी, हम जाइथे मौजा में, यहाँ घर द्वार देखियो तनी भर। अरे प्रधान, चलो, लेट ना लगाओ। चलो, चलो। कहाँ सुबह सुबह चल दियो मुँह उठाए, कुकुर घतन। अरे बनिया खाए लेते हो। ठीक है, आई तब खाब। जाओ, जाओ, ठीक है, मूड़क त्योहार आइगा है, तुहाँ तो कुछ पता ही नहीं है। नाहीं प्रधान है तब्बे ठीक रहा, जीव जार दिया हमार। सुबह सुबह कहन खाइ लो तब जाओ, खाबो नाहीं की ना, पूरा मौजा भड़मावत है। उठ के कपड़ा पहने हैं, बस चल दे हैं। नमस्ते प्रधान। खुश रहो भैया। कहाँ गए प्रधान जी? अरे वहाँ गए हैं मौजा में, है उनका काम का है। अच्छा, सवेरे से फोनो लगाए थे, नहीं लागत है उनके। अरे अब जनते हो बिजी मनई। नहीं, नहीं, बात सही है। अरे वो किसान डियो में जौन खड़ंजवा लगवाए नहीं रहा, हाँ। मन साहेब चेक करे आवत हैं। अरे भैया, हमरो बतिया नहीं सुनते हैं, सुबेरवे कहूँ गए हैं। अच्छा ठीक है, आई हैं तो बताई दो कि हम आए ना, आए देख लें, खड़ंजवा साहेब आवे वाले हैं। हाँ, हाँ, ठीक है, बताई दियो भाई। लगाई प्रधान के लगे फोन, देखी का कहत हैं। हेलो। हाँ। कहाँ हो? अरे हम थोड़ा कामे में बा जान, बताओ। अब तेरे सुबह तैयार बैठी हन, 2 बज गा, आज धनतेरस रहा। हाँ। तो का भा न चलबो बर बाजार? नेपाली का बुला लियो, लेके चली जाओ, हम थोड़ा कामे में बा जान, हमें हो जाई टाइम। ठीक है, बुलाई था नेपाली कहीं हम। कहाँ हो भैया नेपाली? अरे बाजार ले चले रहा हो प्रधान कहीं ना। अच्छा। हाँ तब ठीक है, आओ घर चली था। काम करत करत साला हियाँ जीव कचान जात है, और इतना धन दौलत खेत और बारी हमरे कौनो काम के नाय है। मेहरारू है ही नाय भैया, दुनिया में एक चीज है सिर्फ मेहरारू, और साला का करी कि तुहरा मोहब्बत मा दादा हम तो भिखार होई गयन। गनवे ले हइये है, कोई दुखो सुने वाला नाय है। प्रधानिन के फोन आइ गए, लागन हम जुगाड़ लगाई, बियाह शादी तो होई नाय। हेलो, हाँ प्रधानी, हाँ, का हाल चाल है? अच्छा, तो कैसत हमार याद आई है आज? हाँ, हाँ, बजारिक? अरे तो ठीक है, बाजार तो हम लइके चलबे करब, लेकिन प्रधान कहाँ रहत है मने? मौजा संभारत है? अच्छा, ठीक है, तो हम तुहें संभारब अब। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, ठीक है, हम तो अउते हन। का कहे, सब्जी? सब्जी उब्जी नाय बोए हन। हाँ, भांटा लाग है, कहो तो लियाई 10-12 ठो। दहिजरा पुतू, मजाक नाय करी थे, सही कही थे। हाँ, ठीक है, ठीक है, आई थे 2 मिनट में। 3 बजाए दी दहिजरी पूत, पता नहीं कहाँ नइपलिया रही का। हाँ, हैया कटऊ। राउर दिल हमर दिलवा पे राज करता, राजा पायल उतार दा आवाज करता। प्रधानिन, भौजी। कहाँ रहि गयो रहा? अरे थोरेक सेंट मारे में बाच गया ना कि बाजार चली थे तो हमहू तनी भर महकी बजरियन, कोनो लड़की वड़की पसंद करें। मुँह नाहीं देखते अपन कौआ का, तो लड़की पसंद करी। अच्छा चलो। चलो। बताओ ले हाल, कोई साथे अइसानो नाहीं करे बरे खाए। अरे तो प्रधानी, तनी भर हमरे ऊपर ध्यान दियो। का ध्यान दी तोरे ऊपर? अरे रड़ुआ मरी थे, मतलब का ध्यान देबो? कहूँ बियाह शादी लगाओ। अरे अच्छा ठीक है, देखी तो। ठीक। तो प्रधानिन अकेले बनावत खात हम बहुत कचान हन। हाँ। कहूँ करवाई देतिउ बर बियाह तो मजे आई जात। अरे ठीक है, कही तो है कि कराई दिया भाई। अरे तो तोहरे छोट मोट बहिन नाहीं ही? हमरे बहिन हो तब करा। अरे तो तू ही तनी भर ध्यान दे देतिउ। अरे बाप रे बाप, बहुत तेज पेशाब लाग रहा है। तो देखो गाँव में जगह नाहीं रह गए कि कहूँ बैठ के पेशाब कर लियो शांति से। अरे हे प्रधान, रुको भैया, रुको, रुको, रुको। का हो भैया, का बात? भौजी हमसे हँस बोले, बतियावे के पड़ी, दिल देवरो संग तोहके लगावे के पड़ी। दहिजरी पूत, हमारा सुनाओ ना, ता कनवा उखाड़ लिया। जय राम प्रधान बाबू। जय राम, जय राम। अरे, एक बात बताओ भैया। हाँ। जौन हम अपने बप्पा वाला तोहे कब्जा दिहन रहो, कमवा करवइबो कि नाहीं करवइबो? दिहा हन, बिल्कुल दिहा हन, ऑफिस में दिहा हन। प्रधान बाबू, यह करम हमार पुरान वाले प्रधान करत रहे, तब उन्हें हराए के तुहें जितावा गए। का बताई भाई, हम मौका नाहीं पाई थे कि बलाए के चला जाई, तनी भर देख ली कि कब्जा कहाँ तक तहार पहुँचा। अच्छा, वो सब छोड़ो भैया, वो पहुँचे चाहे ना पहुँचे। और एक बात बताओ, तुहें मेहरारू लड़कन से कौनो मतलब नाहीं रहत है? अरे मतलब है, लेकिन का बताई, मौजा से हम बहुत तंग आइ गन। अरे भैया, हम आज देखेन है, नेपालिया तोहरे मेहररुआ के बैठाए हुरियर दन दन हट जात रहा हो। हाँ, तो फोन किहिन ना, अब हम मौजा में बाझा रहेन, तो हमहीं कहा रहा नेपालिया के बुलाए लियो, चली जाओ बजारे। प्रभु, काव बताई तुहें प्रधान जी, एक दिन धोखा खाए जाबो, मान के चलो, ये लालटेन भाई के बात मान लियो। कहूँ देखे हो का? अरे भाई, अब दूसरे गैर मर्द के साथे भेजबो तो मेहरारू है, कहूँ न कहूँ बहक जाए, तब का करबो? बात तो सही कहत हो भाई। बात तो सही है। चलो ठीक है भाई, अब तोहार परिवार हुए, तोहार मेहरारू लड़के हुए, तो वहाँ हम काहे बोली बाबू, जे सोची समझो, जस करो। बाकी ठीक है बाबू, कब्जा देख लियो अगर मौका पायो तो। ठीक भाई, ठीक, ओका हम देख लेब। ठीक, जय राम जी। जय राम जी, जय राम जी। कुल बजरिया वजरिया बड़ा जमजमात है, लागत है भौजी हमार आवे वाले हैं, जान गए बजरिया वाले का। लपलपात है ठीक है एकदम से। तो आज पेट भर के सामान खरीद लियो तुम। हे, रुको, रुको, तो दुकनिया आएगा तो सामान वहीं ले ली। लाली लिपस्टिक लिए खाए? हाँ। प्रधानिन, चलो दुकान के सबसे महंगा सामान खरीदो, उ सामान खरीदो जौन प्रधान तुम्हें खरीद के ना दीन हुई। हाँ, ठीक है भैया, सामान दिखाई दियो। का का दिखाई दियो? क्रीम दे दियो। ले लो क्रीम। और पाउडर दे दियो। पाउडर ले लो, और का चाहिए? लाली लिपस्टिक। नेल पेंट दे दियो। सामान सब एक नंबर वाला दियो। हाँ, हाँ, हमने लोकल ना दिखाई हो। अरे यार, प्रधान के मेहरारू है, लोकल ना दिखायो। और का? और कुछ? सिंदूर दे दियो। सिंदूर कौन चाहिए, पीला वाला? पीले दे दियो। अरे ललका वाला लेती हूँ ना, इतना नीक लागत। मैं पीलका वाला नहीं लागत, तू का जानो? उन्हें पीला पसंद है तो तू लाल कहत हो। और का हो? बढ़ाई दियो, पैसा जोड़ लियो अपन। 250 रुपया भाई। भौजी का करे जाती हो? पैसा दे दी। अरे रुको, तू पैसा हम दीत है, हमरे पास पैसा बहुत है। तोहरे लिए ना खर्चा करब तब केकरे लिए खर्चा करब? कितना में भैया? 250। अरे लियो तू 300 लियो यार, 50 रुपए हमरे तरफ से। अच्छा, अच्छा। सामान दियो फटाक से। सामान यहाँ दे देते हैं। और कुछ? बस, बस, ले लो कुछ अपना कत्ती। प्रधानी लेन हम काव ले। हाँ। तो का करिहैं लइके? तो कजरे ले लियो तू अपना कत्ती तो। बाबू हम रड़ुआ, हम का करबे? मुँहा तो ऐसे काजर लगइहैं। अरे ना घसो भौजी मार्केटिया मा। चलो अच्छा ठीक है, सेफ्टी रेजरवे ले लियो, दढ़िया वढ़िया सेट कर लियो। ना भैया, हम हसुआ खुरपा घरे सेट कर ली है। बात करत। लियो। और कुछ? अब और कुछ ना। अरे रुको, रुको, ऐसे। अब का होई गवा, हरदम रुकते ही हो। कपड़वा नाहीं लेक है। उतरो। अरे कहाँ जाती हो? प्रधानी दुकनिया में तो केउ देखातो नाहीं। अरे कहूँ बैठा है यहाँ। अच्छा चलो, लेकिन साड़ी एक नंबर खरीदेउ कि नगीना देखाओ, नगीना। अच्छा। भैया, ओ दुकानदार बाबू। हाँ हो। हाँ भैया, बैठो, आई था। हाँ, का चाही? साड़ी दिखाइ दो भैया। क्या चाही, बनारसी वनारसी मा? नाहीं, कढ़ाई मा चाही। अच्छा, ठीक। बढ़िया लेके आयो कि मतलब पहने के बाद एक नंबर लागे। अरे ठीक। जाए तनको नहीं। एक नंबर लेके आओ, लाल वाला लेके आओ यार। या देखो कढ़ाई वढ़ाई। वो ललकी दिखाइ दो भैया, वो जौन खड़े, हाँ यार। हाँ, ललका लेके आओ, हमें बहुत पसंद है। ये देख लो। बस, बस, फिट है। और कढ़ाई देखो, कैसे देखो। हे दादा रे दादा। अच्छा। ये मन तो लपलपाबो प्रधानी। ठीक है। बस, ई वाला ठीक है भैया, यहाँ पैक कर दियो। यका लियो, यका। नहीं, यका ना लिया भाई, सुधा हटन कलर है। अरे यहाँ पैक कर दो गोला भैया। तमाशा लाग है। दगी जाबो। यहाँ पैक कर दो भैया। ये वाला क्यों वाला पैक? नहीं, यहाँ पैक कर दियो। अच्छा, ठीक। हमरे मेहरारू होत तो इहे खरीद के ले जाई यही दीपावली मा। तोहार दहिजरू बिहावे ना हुए, तुम्हारा बा वैसा रणुआ। तोहार बात एकदम भर भर के सही निकलत है। लाओ भैया जल्दी। हेलो। कितना भा भैया? 3000 रुपया। रुको भौजी, अरे हम हंस हम तब पैसा देबो। कै रुपया भैया? 3000 रुपया। अब कुल धई दिया। हेलो भैया। लो। अरे 5000 ना। चलो प्रधानी ने भाई भिंडी गोड़े जाए के, अब तोहार अब होई गए सब। कहाँ होई गए भाई, बर्तनवा नहीं लिए के? चलो फटाक से खरीदो बर्तन बर्तन। हाँ चलो तब, हम कहाँ कही थे नहीं ना जाब। भाभी हमरे कहाँ आवत हिया? ए भैया, का करत हैं इसी? अरे भाभी, तू हिया कहाँ? अरे तू तो स्कूल गयो रहा भैया? अरे भाभी, जानत ही भैया खर्चा वर्चा नाहीं दिए थे, तो आज धनतेरस रहा, दुकानदार कहिन बेचवाइ दो, 300 रुपया देबे। अच्छा, तो तू बर्तन दुकाने बैठा, बर्तन वर्तन बेच लेवा, तई में उनके इज्जतियो ख्याल दियो। बे भाभी, इज्जत उज्जत नाहीं, बताओ का चाही? अरे देखाओ यहाँ बर्तन, आओ रोटी के डब्बा लेबै। तो यह देखो बढ़िया रोटी के डब्बा, 450 रुपया का है। ई नाहीं ठीक, हम ऊ वाला लेबै। अरे तब कलर चेंज कर लियो। तहार भौजाई हुए, तनी भर हिसाब किताब से रुपया बताओ। अरे तो दुकनिया हमरे बाप के हुए। चलो आप तोरे भैया से बताई। बताए दो जाओ। हाँ, ई वाला ठीक है, यह का दे दियो, अब वो करहिया देखी तो। हेलो। हाँ, यह ठीक है। यही में हमार भिंडिया तलेव। ना, मसुइया तल दिया दही जरूर। अब एक ही डब्बा दे दियो। टिफिनिया? हाँ। लियो, देख लियो, 400 रुपया का है। हाँ, लिखो तो है दादा, यम्मे। हाँ, हाँ, एमा भाटा उबालो। अब ई थरीवा? ट्रे हुआ है। ट्रे हुआ? 170 रुपया का है। अच्छा, तो एक काम करो, इमा से पाँच ठो कह दियो। पाँच ठो। हेलो, पाँच है। आपको कै रुपया भा? 2250 रुपया भवा। आइए देखते हैं, चल मजा आएगा। सबर करो, हमरे साथे आई है। तब दिया आन है तब। 2200? तू 2500 ले लियो यार। अरे तो तू काहे दिए थो पैसा यार? अरे यार, हमरे बहुत पैसा है तो दी थे, तुमसे कौन मतलब? तो तू हमरे भौजाई का बैठा घुमाइबो? अरे बैठाई नहीं, घुमाई थे यार, या तू पैसा पकड़ो, अपने बिजनेस में ध्यान दे। अरे धइ लो, हम भैया तोहे देवाई देब घरा। ठीक है। ज्यादा है। तो एक पैक कर दियो। ला, ये झोरा में फटाफट डाल लियो, का पैक करवा। ये झोरा में डाल दियो। चलो, लौकी लागे तूरे के हुआँ। अपन मुँहा तूर लियो। अब एका काहे धरे लिया था? चोराए ले जा रहे हो? नहीं यार। चलो अच्छा, नकुना कटावत हो। भैया से कह दे, जैसे भैया हमें खाए ले हैं, जब खर्चा पानी नहीं देते तो काम करबे करबे, जाओ कह दिहो। अच्छा ठीक है प्रधानी, तब जाइत है। अन्हेरे अजोरे में चाहे जब तुम्हें काम लागी तो हमें याद कियो, और जौन बतिया कहने ऊपर ध्यान दियो। ठीक है, अच्छा सोचा। नहीं जाता। प्रधानो जी बहुत दिन है, अपन नवा गाड़ी लाए, घर मा खोस के खड़िया है, हमार गाड़ी दौड़ाए रहते दिन रात। अरे काका का करत है धनवा में हो? वाह रे घर के मनई, बहुत नीक करत हो। देखत हो इतना मेहनत, खून पसीना गलाए के धान पैदा कइ दिहन, लेकिन ई नाय कहते कि कौनो गाँव जाए के मजूर बुलाए लाई, कटाई दी। देखो बर्बाद हुअन जात है सब। अरे बुलेट, हियाँ भैया, हियाँ, हियाँ, हियाँ। अरे काका, ई धनवा में अकेले काउ चिल्लात हो? भैया देखो, बर्बाद हुअन जात है धाने खेत। देखा तो सोना यस दाना लाग बाटे, लेकिन हमरे घर के परिवार इतना नकखटा है, इतना नकखटा है कि सारन के नाय देखाते कि लाओ ना हो अपने काट डारी, नाहीं तो मजूर बुलाई लाई कटवाई दी। अब बताओ अकेले हम काव काव करी? नाहीं काका, अकेले का कइ पाइबो? और देखो बर्बाद हो गया तना धान। अरे उ कुल छोड़ो यार, सुनेन रहा प्रधान किया भैया कहत बिहारी आवे वाले रहे, तो आए हुए तो उन्हें बुलाए कटवाए दे। अरे अबहीं बिहारी वारी कुछ ना आए हैं, प्रधान वैसे टाइम ना दे पावत है घरे। और सुनो, सुना है उनके मेहररुआ का नैपलिया लइ गवा रहा कहूँ घुमावे। अरे यार, वह बतिया हम तोसे कहे जात रहे, तो सुने है, हम अखिया से देखेन है भैया। अरे अपने गड़िया बैठाए दे, दन दन हट दे, सर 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 जात रहा भैया, वही सुगौवा के लंगिया दादा। हमें लागत है साला गेम खेलत है नैपलिया। अरे तो जस तू, जस तोहार प्रधान, और जस प्रधान वही मेर के तोहू तो करबो, उ नैपलिया हुए, उ हाथ खेल जाई भैया। देख लियो, प्रधान अगर रोए ना तब कहो हमसे। और हम प्रधान से कहत रहेन कि ना भेजो ओका सारे कहिया, लेकिन हमार कहा बिल्कुल नाहीं मानिन, हमरे सथवे रहे जब फोनवा किया रहे। तू जानी नाहीं पायो मेन बतिया, प्रधान का महन की नसिया हम जानित है भैया। अच्छा। कवन चीज काका? अरे यार, घिसिया हमन डिहवा में यहाँ जन फलाने पतोहिया नाहीं नौकी आई ही। हाँ, हाँ। वही चक्कर में दिनों रात वहीं बैठा रहा था अपने मेहरारू माने कुछ नाहीं। ए हे, ये रखे दूसरे के मेहरारू, और रखे इनके मेहरारू। अरे अबही कैसे कह देबो भाई, अबही तो वनही कहत रहे, अब्बे भेटाए का आन है भाई, वनही कहनी कि हम भेजन है। अरे काका सही बताई था, अगर नेपाली कहूँ गेम खेल गए तो हमसे बुरा केउ होई नाहीं। अरे यार, तो तोहरे काहे मिर्ची लागत है? प्रधानी तोहार का लागत ही? अरे भौजाई लागत ही, कम से कम आइत है, दुइ लोटा पानी पाइत है, और तनी मीठी मीठी बात बतुआत ही। चला जा, चला जा, नहीं हमसे बुरा कोई होई नहीं। एकरे मतलब तोहरो नियत सही है नहीं। चला जाओ भैया, चला जाओ, जे हो जे सब लायकदार हो, चला जाओ भैया, हम कोनो मेर मजूर लगवा कटाई लेब। अरे काका, ऐसन बात नाई है। चला जाओ ना यार, धनतेरस जगाई देब तोहार। ई दुनिया अब मिट जाई, रही नाई। मने लालटेन का देख लो, कब्बो आँख उठाए केहू के ताकी नाई। अब ये सारे आज के लड़कन का देखो, कवन मेर के सारे सबका आँख चिदोर चिदोर ताकत हैं, चाहे प्रधानिन हुए, चाहे भौजाई हुए, और कुल तो कुल काकी लागत है, उहू पदक नाई जोड़ते ददई कुछ। जवानी ढली जाती है, मिर्चा तुरत तुरत खेते काम करत करत। आओ तूर लियो, चली बाजार है आज, बेच लाई और रात के मारी दुई पौआ और सोए जाए सारे। और तो कुछ सारे ना है मर मेहरारू के। नेपाली। हाँ काका। अरे धराओ तसला दोस्त, बड़ा मोट मछरी फंसायो। मतलब? मतलब? हाँ। अरे नान भरे लड़का हो जौन तोहे मतलब समझाई, दूध पियत हो निपुल वाला बही। नाय काका, हम कुछो जान नाय पावा। अरे दोस्त, किस्मत तोहरे जगमगात ही धनतेरस में हमें लागत है दोस्त। हाँ, हाँ, वो बतिया तो सही है। तब कितना उड़ायो नोटिया हो? नोटिया? नाहीं जान पाए, अब साफ साफ कही। अरे, प्रधानिन का लिहा भाग रहे हो दोस्त, कहाँ गए हो रहा? प्रधान फोन किहिन ना कि प्रधानिन का ले जाओ, मार्केट घुमाए लाओ, वही गयन ना। अच्छा, अच्छा। अरे, तो कुछ फायदा वायदा भवा? बड़ा घटिया सोच है काका तहार। मने घटिया कौन सोच है दोस्त? अब ई बताओ यार, अब तोहरो जिंदगी कट जाए कौनो मेर, ऐसे लाग बाज रहा, हमार मतलब है हो। मजा ले आए हो, मतलब पूरी बात समझ गए। नाही, नाही, अब जौन तजुर्बा अपन है, जौन बताइत है भाई। नाही, नाही, तहार तजुर्बा हम समझ गए, आए हो। अरे तो सुनो, ऐसन है, मिर्चवा हमहू खवाओ तो कुछ हमहू लहाई दी, तोहार काम होइ जाई। ई बात है? हाँ। तब रोज 1 किलो पहुँचाई कहो तो। हाँ, तब हाथ मिलाओ। हाथ मिलाओ नहीं, गले मिलो। अरे दोस्त, अरे बस, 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 जान जाओ, जीव गदगद होइ गए हो। अब तू टेंशन बिल्कुल ना लिहो नेपाली। हाँ, अब तू जान जाओ। बस, बस, वह करा चाहित है। बस ठीक है, तब चलित है। ई करत करत तो जिंदगी खतम होन जात है। हाँ काका, तब चलो, ध्यान दिहो बरोबर से। अरे यार, तोहार देख लियो, काल से परसों तक के जौन ट्रिक बताइब कि वही तोहार। ठीक, ठीक। वाह यार काका, पहले मिले होते तो मजा ही आई जात यार। अभी तक मिर्चा ना तूरे के नौबत आवत, साला लड़के बच्चे घूमते। हेलो। हाँ। कहाँ हो प्रधान? अरे हम थोड़ा मौजा काम से बलरामपुर चला आए ना। अरे हमें नैहरे से फोन आवा रहा। का भा? अरे अम्मा के तबियतवा खराब है, तनी भर जाबे रहन। अरे तहार सबके तो रोज लाग रहत है तबियतवा खराब है, अम्मा बप्पा सब बीमार रहत हैं, बुला लियो नैपलिया कहिया जाओ। अरे तुम न ले जाए तब सीधा बताइ देउ, का कचर कचर करत हूँ। हाँ तो नेपाली के बुला लियो जाओ, बार बार फोन ना करो हमरे लिए। हाँ तो हम जानी था अम्मा खत्ती छुट्टी नहीं है। ठीक है और का। अब कुल कमवा हमार जब नेपालिन करत हैं, तब वह कमवा नेपालिन करिहैं। लाओ नेपालिन भैया के लगाई फोन वोन। हेलो। हाँ प्रधानिन। अरे कहाँ हो भैया, खाली हो घर? खाली भौजी, तोहरे लिए काहे खाली ना रहबे? अरे तो तुम्हार नैहरे ले चले के रहा हमरे। अरे नैहरे नाहीं, तू कहो तो लखनऊ ले चली तुम्हें। अरे बस तेरे लखनऊ का के जाब है, अम्मा के तबीयत खराब है, तनी मिले जाबे रहे। अच्छा तब आई थे 5 मिनट। हाँ तब आओ जल्दी से। ठीक ठीक। आओ हो प्रधानिन। आई गयो भैया। अरे आई गए। चलो तो चलो। झोरा वोरा नाहीं लियो कुछ अम्मा कर? अरे तबीयत खराब है तब मिले जाब, झोरा का ले चली। अच्छा तब बैठ। कहो। का भैया? 15 दिन होइगा। हाँ। ना ओकरे नैहरे कुछ पता चले, ना नात रिश्तेदार मा ओकरे पता चले। आखिर गई तो गई कहाँ ऊ? हमें का पता, जब छोट छोट कामे खातिर नैपलिया भेजत रहे हो तो लई गई हो भाई नैपलिया। भैया का हाल है? ठीक है काका, अपने बताओ। जय राम प्रधान बाबू। जय राम, जय राम। बैठो भाई, का हाल है? अरे सब बढ़िया है बाबू। गौवा में यहाँ कुछ खबर चलत है हो। खबर का, तू ही भाई बतायो, बस जान लियो कि हमार पनौती लाग गा। ई का भैया, अब हमरे ऊपर लांछन काहे लगाओ? हम तो भैया तोहे सचेत किहन रहा कि आपन देखो घर परिवार, अब नाहीं देख पाओ तो हम का करियो महान? अरे वही लागे, अगर समझ गए होइत भाई तो आज ई दिन ना देखे के परत। तो सही चली गए हो। अब पता नाहीं चलत है भाई, ना ओकरे नैहरवा पता चले, ना ओकरे नाते रिश्तेदार मा पता चले। और 15 दिन होइगा। अब एक चीज हम और पता लगाए पाएन भाई, कहो तो बताई प्रधान जी। नहीं, बिल्कुल बताओ भाई। आज 15 दिन से नेपालियो गायब है। हाँ? तुहे नाहीं पता है मने कहाँ है, बताओ, दुई घर बादी में ओकर घर रहा। हाँ काका, ई बतिया तो हमरे ध्यान ही नाहीं रहा। अब्बे आए तो देखेन ताला लाग है, तो बगलिया चाचा जे रहत उनसे पूछेन तो कहन भैया 15 दिन से देखात नाहीं। लई गवा नैपलिया और भाई भेजो। बताओ, अब बताओ का करी? काव बताई हम हो, अरे उन्हें प्रधानिन का लई गए तो तू उन्हें ले आओ, घिसियाउन डिहवा वाली का। अब वह करे के पड़ी भाई, बनावे खावे वाला बड़ी दिक्कत होइगा। अच्छा तो बाबू अब चलित है, बतावे के हमार काम रहा। ठीक भाई, ठीक। कहो। का? अभी बनाई खवाई के? अब लाई ना हो तो काका जी का बताए गए है। चलो ठीक है, देखित है।